दीदी, इनके मजाल देखो, दारू पी के राती वहिया घर में अपने घुस गए। मने अपने घर में जाते घुसते हो, अपने घर में सोते बैठते हो, हमरे घर में तो का हुंडी गाड़ा रहा, हुंडी रखा रहा है, कहिया तुम्हरे घर में घुसत रहे हो। अरे बहुत जौन तोरे नशा होई गया बाटा ना, 2 मिनट में तोहार नशा अब झरवाई देतन हम। बलाए बाटी पुलिस कहिया, आवते है पुलिस, रुको, बताई तुम लगे तोका हम। अरे छोटकी, तोका का बताई हम, हम तो सपना में नहीं सोचे रहन कि ऐसा मेर होइहैं बनवारी, लेकिन तो यही मेर कहिया करम कूत करता है ये। मने बताओ, इनके शर्म नहीं लाग? मने शादी बियाह होई गया बाटे, लड़के बच्चे बाटे तोरे, ई कुल करम करे तोरे शर्म नहीं लागत है? बराबर, रुको, अब तो ये मोटको आवत है, लड़को आवत है, तब बताई दो ही लागे उन लोग कहिया हम। अरे ये चटकीला बहिनी, हमसे गलती होई गए, हम नशा में रहन, का बताई, आज हमरे यार दोस्त मिलके पियाई दीन, हम पी लिहन पार्टी महिया ढेर। काव कही, हमार बुद्धि भ्रष्ट रहा, हमार मति मारा रहा, जवन तोहरे घर में हम घुसर गए। एक काम करो, माफ कइ दियो, अगली बार से ई गलती अगर जो होई गए दोबारा तो हम्मे मुर्गा तरह उल्टा लटकाई दियो, लेकिन छोड़ दियो। गाँव जवार में देखत बाटे, कौन मेर देख देख सब हंसत है, कौन इज्जत हमार रहि गया। अब मोटकी आई तो हम्मे और मारी। छोड़ दियो, छोड़ दियो चटकीला बहिनी, छोड़ दियो हम्मे। अरे चलो हटो, दूर रहो, हमसे ना ढेर बकैती ना करेहो। अरे जब घर में घुसरे रहा, और वो देखो हो लियो, हमरे देवरानी के कमरा में घुसरे है, तोहार तो नजर ओकरे ऊपर बहुत पहले से न रहा, और जाने बूझे के तू घुसे बाटे, नशा में नाई घुसे बाटे, समझो। आज तार हड्डी गुड्डी तुरवाई देहु, बात इहो ध्यान रख लियो। जवन तोहरे अंदर चर्बी बहुत ज्यादा होई गया बाटे ना, वही लागे बताई बाटे, रुको, बहुत दिन से तोहरे ऊपर हमार नजर रहा, लेकिन आज आई जो फिराक महिया तू हमरे, अब बताई थे। अरे दीदी, काव कही तुमसे हम, अगर जो हो देखो, पानी पिए ना गए होइत उठ के बिछौना पर से ना, तो आज हमरे साथे काव होई गए होत है, हम तो सपना में नहीं सोचे रहन। ये सोच सोच कहिया तो हम तो रोए रोवाई नहीं आवत बाटे, काव कही अब हम। भला भाई मने बताओ, ये मेर कहिया गाँव जवार में तोहरे आदमी बाटी भला भाई, आय, कि कौनो बहिन बिटिया अपन घर में ना सेफ रहा है? अरे ये बच्ची बहिनी, हम सही बताइत बा, हमार विश्वास करो, हमार बुद्धि भ्रष्ट रहा। पता नाई कान कहाँ हमार अकिलिया घास छुले चला गए रहा कि जवन तोहरे घर में घुस गए हम। हम राम दे जाने बताई तो हम अपन घरा सोच कहिया तोहरे घर में घुसन बाटे, ऐसे जान बूझ के नाई घुसन बाटे। छोड़ दियो हम्मे, का बताई, इतना मार मारियो भाई तोहरे सब, हमार अखिया सूजा बाटे, मुड़वा फूटा बाटे, काव कही दहिया के नसिया नसिया पुर्जा पुर्जा पिरात बाटे। हरी राम दादा हो दादा, अब जीवन में हाथ न लगाई दारू कहिया हम। अरे कौनो पन्नम नाई लिखा बाटे कि तुहे छोड़ देई, तुहे छोड़े के कौनो सवाले नाई उठत है। बिना तोरे शरीर महिया हरदी तेल लगवाई दिए, तुहे हरदी वाला दूध पियाई दिए, हमरे संतुष्ट नाई मिली, हमरे जियरा के सुकून नाई मिली। मने बताओ, आज कहिया तू किहो बाटे, बिहान कहिया केहू दूसर करे चले। अगर जो ऐसे छोड़ दिया करब ना, तो पता लागी गहुआ पूरा बर्बाद होई जाई, जान पायो है? अरे ये मोटका, ये ललका, बचाई लियो हम्मे, बचाई लियो, बहुत मार मारिन बाटे कुल मिलाए हम्मे, का बताई मिलके, हमार तो का कही हालत खराब होई गए बाटे। पुलिस बुलावत है, अब मैं कहूँ पुलिस आई गए तो जवन जवन सोटा मारत है पिछवाड़े भैया कि का कही सवेरे टाइम बड़ा दिक्कत होई। बचाई लियो हम्मे, बचाई लियो, हम जान बूझ के ना आएन बाटे इनके घरा महिया। अरे मरो, मरो दहिजरू पुतऊ तू मरो। अरे यही मेर कर्मवा तहार बाटे कि आज तू भोगत बाटे जवन तू। हमसे काव कह के गयो, कहो शादी बियाह हम जाइत बाटे। अब आए कहिया यह तू हला हवन के घर महिया पी के। मने तोहे इतना होश चेत ना रहा कि घर में हलत, कि घर में नहीं हलत बाटे हो, हैं? मने बताओ भला भाई, तोहे अपन घर ना याद रहा का? अरे लड़िका, ये नहीं कुलिये होश चेत रहा, ये कुछ भुलान नहीं रह जान पाई बाटे। मने बताओ, जब हमरे दोनों जनी इन्हें पकड़े चलन बाटे, जौन ये भागे बाटे, ये कि का बतावे? अगर ये नशा में होते ना, तो भगते ना, चुप मार के सोई जाते, और हमरा से कोनो दिक्कत परेशानी ना होते। लेकिन बताओ, ये हमरे देवरानी के कमरा महिया हले है, आय? और काव कहे, अगर जो पानी पिए ना उठी वो देवरानी हमार ना, तो आज ओकरे साथे ये काव कर डारे होते, तो सब सोच नहीं सकत बाटे हो। अरे बहल्लऊ, तोरे इतना अकिल रहा, आय? तनिको भर शरम नहीं लागत तोरे, मार के यहाँ इज्जत पानी कुल ले डूबे भर के, आय? कहाँ के मुँह दिखावे लायक रखे छोड़े हमरे से का तू, आय? मने बताओ, यही करम खत्ती तोहे हम काव कही अब तोहे। अरे काव का है, अब निकाल चप्पल, ये 50 चप्पल की तो मारी तोहे अब हम जान पाए बाटे। मने बताओ, बहुत बड़ा पियक्कड़ तू है के बाटे, बड़ा बाटे बड़का एकदम से तू, आय? कुछ नहीं मोटका बहिनी, साफै साफ मतलब बाटे, हम बलायन बाटे पुलिस, आवे पुलिस, जवन निपटारा करे होई तवन करी निपटारा। एक बात देखा जान लियो, मने आज से ना नाई ये नजर गड़ाए रहे, बड़े दिन से नजर गड़ाए रहे, लेकिन हमें तनिको ओढ़ा नहीं मिलत है, लेकिन आज ये हमरे फिराक में आई के बाटे। एक बात देखा जान लियो, और तोहरे लोग आए बाटे, अब देख लियो इनके करम करतूत, इनके देख लियो चलावाई है, ये हुई है, जान पाए बाटे। अरे ये चटकीला बहिनी, रहाई दियो, पुलिस उलिस ना बुलाओ। वैसे तोहरे लोग इतना कुल्ले मार दे बाटे कि इनके हिम्मत नहीं होई दोबारा तोहरे घर की ओर आवे कहिया। अब पुलिस उलिस बनाइबो, तोहरो इज्जत जाई, हमरो इज्जत जाई, का मतलब निकली? ऐसे अच्छा बाटे, रहाई दियो। जो हमारे गरिया में खूब मार गरिया लियो और, लेकिन पुलिस उलिस रहाई दियो। अब का बताई तुम्हें, कोर्ट में, कोर्ट सोर्ट दुनिया भर के दौड़े धूपे पड़ी, जान पाए बाटे। ऐसे अच्छा है, जवन जेरा कहे तवन तू कह लियो उनके संग, ये हम कुछ बोले नहीं जावे, लेकिन तो पुलिस उलिस रहाई दियो बच्ची, रहाई दियो, हाँ। अरे कैसे रहाई दी पुलिस, आय? कैसे रहाई दी पुलिस? करिस। अब्बे तोहरे घर में ऐसे केउ हल्ला होत हमरे मर्दी मर्दा हमरे घर के ना, तो अब्बे मार कहिया पूरे जवार महिया हल्ला कइ देतू तू। पता लागत हो मीडिया वाला किए हुए, पुलिस वाला किए हुए, फलाना किए हुए, धमाका किए हुए, दुनिया भर का फोन कइ कइ के बुलावती तू। लेकिन आज हमरे घर महिया हल्ला बाटे, तो कहा तू पुलिस ना बुलावे, और यहमे हमार कौन इज्जत जाई हो? आय, हमार कौन इज्जत जाई? मने हमरे घर में दारू पी के ये हल्ला बाटे, आपन देवरान जेठान मिलके हमरे दोनों पकड़ी गए, हमरे घरे मर्दी मर्दा केउ नाई बाटे, और दोनों जने मिलके पकड़ा गए बाटे, तो मने हमें हमार कौन इज्जत जाई? ये का बताओ तनिक तो तू? अरे ये बहिनी, अब गलतियाँ करेन बाटे ये, तो जवन तहार जियरा कहे तवन तू करो। हम तुहे बोले नाहीं जाब, रोके टोके नाहीं जाब, इहो जान लियो एक बात तो। अब काव कही, हमार किस्मतिये खराब बाटे कि जवन यही मेर कहिया मनई हमरे घरे पैदा भए, नाहीं तो काव कही अब हम। अरे कुछ कहत नाहीं बनत बाटे, ये मना कहत है ना, लाई लाठी और 20 लाठी मारी है। अरे मोरे राम हो राम, ददई हो ददई, ए चटकीला बहिनी, छोड़ दियो हम्मे, छोड़ दियो, जिंदगी भर तहार एहसान रही, गोड़ रखित बा तोहार हम। अब आइंदा गलती नाई होई, दोबारा तोहरे घर की ओर नाई आई, मोटका जिज्जी बचाई लियो हम्मे, ए ललिका, का कही, अब्बे पुलिसवा वाले अइहैं तो मार कहिया हमार चूता सुजाई दीहैं एकदम से, हम बैठे लायक नाई रहबे, सबेरे समझ लियो बड़ा परेशानी होई। हम्मे यह बात सोच सोच कहिया हमार एकदम से ना काव कही जियरा बैठा जात बाटे, दादा हो दादा, हम काव कही बपई रे। अरे मोरे राम हो, कैसे हमसे ई गलती होई गए। कुछु नाहीं, चुप मार कहिया खड़ा हो, जहाँ बान्हे बाटी ना वहीं खड़ा रहो, नाहीं तो अब्बे निकाल लाठी, 20 लाठी और मारो। मने इनका हिम्मत देखो, इनका मजाल देखो, हमरे घर में पता नाहीं कैसे ये घुस गए। इतना हिम्मत तार, इतना तहार मन बढ़ गया बाटे, आय? हो लियो दादा हो दादा। अरे दीदी, इनका इतना गंदा गंदा इशारा पहिले रहा कि का बताई। अरे कहूँ बाहर भीतर हम जाई, अगर जो रास्ता मिल जाए ना तो जौन मेर घूरे हम्मे ये कि जान पर अब्बे खाई लिहैं। लेकिन इन्हें दहिजरू पुतौ देख के हम्मे इतना हमरे गुस्सा लागे, इतना हमरे गुस्सा लागे, का बताई। लेकिन हम कुछ कह नाहीं सकी। लेकिन आज ना, आज ये आई गए बाटे फिराक महिया, बताओ ये दारू पी के जवन मेर हमरे घर में घुसे, ओहो लियो, अगर जो पानी पे ना उठा होइत मोटका बहिनी ना, हम पानी पे ना उठी होइत ना, तो पता लागत कि आज हमना का होई गवा होत हमरे साथे, तू सोच नाहीं सकत बाटियो, सपना में नाहीं सोच सकत बाटियो, जौन मेर के हरकत कीन बाटे बिस्तर के ऊपर, जानियो? अरे अगर जो बहन यही लायक होते तो का करे ई दिन देखे के पड़ता हमरे कहिया, आज मने बताओ, आय, ये है मेर रहे है। अरे बच्ची, अब काव कही, हम जाने होइत पहिले ना कि यह मेर के बाटे, ये तो शादी बियाह दूर के बात बाटे, एन्ने देखे ना जाइत हम देखे, लेकिन काव कही, अब के जाने रहत है। अरे अब ऐसे महतारी बाप लड़की लड़का देख देत है, काव कहे अब। अरे अब काव बताई, हमार तो जिंदगी नाश होई गया बाटे इनके साथे शादी कई के। हम तो यह कहब चटकीला बहिनी, अगर जो ना बरौती पुलिस उलिस फोन लगा के मना कर देते तो बहुत एहसान रहत, तोहर जिंदगी भर तोहर एहसान ना भूलते हम। अब अपना ही गाँव का मामला बाटे, काहे पुलिस थाना तक लेके जाबू? हम तो यह कहत रहन, रहाई दियो, ना बुलाओ बुलाओ, अपने में जौन हुए तौन निपटारा कर लियो, काव कही और। अरे ये बहिनी, काहे ना बुलावे पुलिस हो, काहे ना बुलावे पुलिस? मने बताओ, तू नाहीं जानत बाटी, तू नाहीं देखत बाटी कि काव किहिन बाटे ये? आय, तोसे कुछ छुपा नाहीं बाटे। अरे बच्ची, अगर जो बिहान के तोहरे सथवा यह मेर भय होत ना, तो अबलिक तू छाती पीट पीट के कहती हो कि बलाई पुलिस, बलाई पुलिस, बलाई पुलिस। लेकिन आज हमरे सथवा ई मेर भय बाटे, तोहरे लोग तक कहत बाटी पुलिस ना बुलावे। आय, काहे ना बुलावे? अरे चटकीला बहिनी, एक बात तुहू सोचो, अब्बे पुलिस वाले अइहैं और पूरे जवार महिया हल्ला होई जाई, अपने ही गांव समाज के इज्जत जाई, एमे तोहरो इज्जत तो जाई। आय, एका बताओ तो हम्मे। अरे रहाई दियो, जवन ले दिए को तो ले दे के निपटारा यहीं कइ लियो, पुलिस फुलिस के का करा बुलावे जाबो। अब्बे पुलिसो अइहैं 10, 20, 50 हजार लेके जइहैं उनहू, और ओकरे बाद जवन मर्जी कहे तवन कह दियो, तवन तुहे हम देवे दी। और पुलिस उलिस रहाई दियो बच्ची, काव कही हमार किस्मतिये महिया एकदम से नहीं है, काव बतावे। अरे ये दीदी, हम तो कहत रहन ना, रहाई दियो, छोड़ दियो, पुलिस फुलिस के ना बुलाओ, वैसे दुनिया भर के मार के तूर दिया गया बाटे ना। एक काम करो, स्टाम्प पेपर पर इनसे लिखाई लियो कि अगर जो ये अपने घर की ओर नजर आई गए, तो फिर इनके साथे का हुई, केउ सोच नहीं सकत हो, एका जान लियो, फिर ओकरे बाद केउ भी कहूँ कंप्लेन नहीं कइ सकत हो। ये चीज लिखाई लियो स्टाम्प पेपर महिया ना। अच्छा तो ठीक बाटे मोटका जिज्जी, हम मना तो कई बाटे पुलिस कहिया, लेकिन इन्हें समझाई दियो, दोबारा हमरे घर की ओर नजर ही नहीं अइहैं, नहीं तो फिर जान जाओ कौन हाल हम करब ना, तोहरे सब सपना में नहीं सोच पाइबो, एक बात का ध्यान रख लियो। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, और वीडियो अच्छा लगा हुआ तो चैनल का सब्सक्राइब भी कर लिया जाए, साइड में बेल आइकन घंटी हुई वो का प्रेस कर लिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।